दखिनाही, हे दखिनाही, अरे हे दखिनाही, कहाँ गए? जल्दी आओ, जल्दी। अरे का बा हो ललका बहिनी, का बा? कौनो हैवी दैवी परि गे का? अरे चटकीला जीजी, का बताई, बहुत भारी दैवी परि गे, बहुत भारी। कहाँ गए दखिनाही? अरे हमसे ना बतावे लायक बाटे, हमहू से बताई दिया ललका बहिनी। अरे चटकीला जीजी, पहिले दखिनाही के बुलावा, दखिनाही का, बहुत अर्जेंट, बहुत इमरजेंसी। दखिनाही, ए दखिनाही, अरे जल्दी आओ, जल्दी, बहुत जल्दी आओ। अरे मोरी मैया, का होइगा ललका जीजी, का होइगा? अरे दखिनाही, बड़की जीजी अपने सबका छोड़ के चली जाती हैं। छोड़ के चली जाती हैं? कहाँ हो ललका जीजी? अरे अब का बताई दखिनहा बहिनी, बड़की जीजी के समधिन उनका बंगला देहे हैं, बंगला 1 करोड़ के। आज कुल समनवा मनवा लइके चली जाती हैं, गउँवा छोड़ छाड़ के, अपने सबका छोड़ छाड़ के, जइहें वही बंगलवा में रहिहें। आही रे मोरी मैया, फुरे हो ललका जीजी? हाँ दखिनाही, सही कहत हई। अच्छा त ई बात ही रही, ई ललकी हमसे नाय बताइस, खाली दखिनाही से बतावत बिया। अब काव करी हो चटकीला जीजी, वैसे बतिये रही ही। और जनते हउ चटकीला जीजी कि दखिनाही के हमार मोटका जीजी से केतना बैठत है, एही के मारे हम कहेन पहिले लाव दखिनाही के बताई। हम अब नाय रुक सकित है, नाय रुक सकित है तो नाय रुक सकित है। ई हम मोटकी के सथवा नाय रह सकित है। हमार एतना जीना हराम कइ दीसी ना कि काव कही, एक पल ना अब एकरे साथे रह सकित है। जब देखो तो कुल चीज के रोक टोक लगाए रहत ही, जीना हराम कइके हमार धई दिए ही। हमार जिंदगी जिंदगी नाय हुए, लेकिन अब हम एकरे साथे नाय रहब। अपनहू जिंदगी के बारे में सोचब। जाइत है हम अपने नैहरे, चली जाइत है। भुच्चड़ियन के साथे रह रह के भुच्चड़ी बन गए हन, देहाती बन गए हन। आई देहाती बनाए डारेन ही हम्मे। हम जाइत है अब, शहर बाजार छोड़ के आयन गउँवा में अपन जिंदगी बर्बाद कइ लिहन एकरे घरे बियाह कइ के। आई मोटकी हमरे जैसे ग्रहण बन के आइ गए, हमार तो एकदम नरक कइ दिए हैं जिंदगी। अब तो हम नाई रुक सकित है, मिल जाई कहूँ साधन देखी वखी बस पकड़ ली और चली जाई अपने नैहरे, फिर आवे के नाव नाई लेब हम। हे दुलहिन, रुकी रहा, हे दुलहिन। ये हमार दुलहिन, कहाँ जात हू दादा, झोरा वोरा लीहे, कहाँ जात हू आखिर तू, और केका अगोरत हू, बताओ कहाँ जात हयू? देखो चाची, अब हम इनके घरे नाई रहे वाली है, काहे कि इनके सब एतना बवाल करत है, एतना बवाल करत है कि एकदम हमार जीव कचुआए दिए हैं। और एक जने हमरे जौन मर्दू हैं, वह हमार एक बात नाई मानत है, वह अपने माई वाली, वह अपने माई वाली जोतत है तो लइके जोताए। अब हम नाई रहबे इनके साथे तो बिल्कुल नाई रहब, और इनके माई साथे तो भगवान ब्रह्मा विष्णु उतर अइहैं कि अपने माई साथे रह लियो तो हम नाई रहब अब। या हमार बच्चा, ई कुल उचित काम नाई हो दादा, घर दुआर छोड़ के जात हू, ई काहे दादा, ना जाओ बाप, ई कुल बहुत बेइज्जती वाला काम हो। चार मनई बा थू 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 करिहैं, का करे के जात हू घर दुआर छोड़ के? अपने में समझौता कइ लो, कौनो जरूरी नाई है घर दुआर छोड़ के जाए के। तोहरे घर के खीसा हमरहू नाई नीक लागत है, लेकिन का करबो, जब बियाह शादी होई गा है त अब रहे के पड़ी, समझू कि नाई? भैया, ना बाबा, लइके चलब तोहका। आवा दखिनहा बहिनी, आवा जल्दी जल्दी आवा। अरे जाए हमारी जिज्जी, कहाँ तू हमरा सबका छोड़ के चली जाती है? का करी हो ललका बहिनी, मजबूरी बा, जाइन का परे। जा जिज्जी, तैयारी बनाए लिहू, अक्का दाएं बतौबो नाय किहू। ई नाय सोचू कि हमरे सब कैसे रहब तोहरे बिना। अरे अब का करी हो दखिनहा बहिनी, समधिन हमरे 1 करोड़ का बंगला देहे हैं हमका सहरवा में रहक ताईं। त का करी, जाए तो परबे करे। जा जिज्जी, एक्को आखर बतायू नाय, तैयारी बनाए लिहू। आखिर मोहाबू न हमरे सबका। का करी हो चटकीला बहिनी, सब जनिक बहुत मोह तो लगबे करे, लेकिन अब का करबे करी। तो कहो बड़की जिज्जी, एकदम से चली जाती है हमेशा हमेशा ताईं? अरे नाही ललका बहिनी, जात है सामान वामान सेट करवाई के, तब फिर वही लागे आउब एक दाएं गउँवा में। अब जौन खेत वेत बाटे, केहू का अधिया सधिया दे देबे। आ जिज्जी भैंसिया वैंसिया गैया वैया तोहार? ए बहिनी, भैंसिया तू ले लिहू, गैया ललका ले लइहैं। सब जनी आपन जियाई खवाई, दूध दूध गारियो। कहो ललका जिज्जी, मोटका जिज्जी करजवा एतना फैल कहाँ से होइगा? हाँ रे दखिनाही, हाँ, वह तो हमहू सोचत हई। अरे का बा ललका दखिनहा बहिनी, कौनो दिक्कत परेशानी बा तोहरे सबका? अरे नहीं बड़की जिज्जी, काहे दिक्कत परेशानी होए कौनो? हाँ, हमरा सब जियाउब खवाउब गइया भैंसिया तहार। हाँ, जियाई खवाई, दूध सूध गारियो, बेचियो, आपन 2 पैसा कमायो। अरे दखिनाही, हमरा तो विश्वास ही नाय परत बा कि मोटका जिज्जी अस कहती है। हाँ, विश्वास तो हमरे नाय ना, लेकिन कहत तो हइये है। अच्छा चला हो दखिनहा बहिनी। चटकीला बहिनी, अब हमरे सब जाई, नहीं तो होए बहुत देर। जा बड़की जिज्जी, फुरे तू चली जाती यही लागे। अरे देखत यहाँ बहिनी, सामान वामान तैयार बा, तब्बो पूछत यहाँ। हे बड़की जिज्जी। हम जैसी कहीं जिज्जी सहेली न मिलेंगी, हम जैसी कहीं जिज्जी सहेली न मिलेंगी, गाँव छोड़ के न जाओ, दिल तोड़ के न जाओ, दिल तोड़ के न जाओ, इतनी आजादी न मिलेगी, इतनी आजादी न मिलेगी। जानू बहिनी, हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। जाए हमार जिज्जी, ऐसा ना कहा। हमें ना भुलाना जिज्जी, हमें ना भुलाना, हमें ना भुलाना जिज्जी, हमें ना भुलाना। दूर नहीं जाना हमसे, दूर नहीं जाना, दूर नहीं जाना हमसे, दूर नहीं जाना। गाँव में रहना और गाँव का ही खाना, गाँव में रहना और गाँव का ही खाना। दूर नहीं जाना जिज्जी, दूर नहीं जाना, दूर नहीं जाना जिज्जी, दूर नहीं जाना। हमें ना भुलाना जिज्जी, हमें ना भुलाना, हमें ना भुलाना जिज्जी, हमें ना भुलाना। अरे आंटी जी, हम लोग बीच बीच में गांव आते रहेंगे, आप लोग परेशान मत होइए। हे ललका बहिनी, हमने घर छोड़ा है, गांव को छोड़ा है, हमने घर छोड़ा है, गांव को छोड़ा है, अब दूर कहीं जाएंगे, नई दुनिया बसाएंगे। अब दूर कहीं जाएंगे, नई दुनिया बसाएंगे। हमने घर छोड़ा है, गांव को छोड़ा है, अब दूर कहीं जाएंगे, नई दुनिया बसाएंगे। चला दखिनहा बहिनी, अब हमरे सबका विदा करा, जाई हमरे सब। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। अरे जा हमार ललका दखिनहा बहिनी, जा हो चटकीला बहिनी, तोहरे सब जनी तो हमका इमोशनल कइ दिहु, एकदम इमोशनल। अब हमार तोहरे सबका छोड़ के जाइन के नाय मन कहत बा। अरे मम्मी, अब चलो, देर हो रही है। नहीं झिनकू भैया, हम ललकी दखिनही और चटकिलिया छोड़ के कहूँ ना जाब। तो फिर चलो मम्मी, आंटी लोग को भी लेके चलो साथ में, ये लोग भी घूम फिर के चली आएंगी। हाँ, ई बात सही कहा। हाँ, चला हो ललका बहिनी, चटकीला और दखिनहा बहिनी, चला बैठा सब जनी गाड़ी में। फुरे हो जीजी,